चोरी घुसखोरी अगर इसी तरह बढ़ती रही तो चोरों घुसखोरों को हथकंडा लगा दिया जाएगा। और अगर विज्ञान इसी तरह बढ़ता रहा तो सरसों को बढ़ा के बंडा बना दिया जाएगा। और फैशन इसी तरह बढ़ता रहा तो अधनंगों को नंगा बना दिया जाएगा। और सैंडल की ऊंचाई अगर इसी तरह बढ़ती रही तो एक दिन उसके नीचे डंडा लगा दिया जाएगा। हे भइया हे, गाना गायो बादी मा, पहिले लाओ पैसा। केस पैसा हो? इहै तो बात है, लियावा कराई लिहो, धान बैठत है, कुल के दई पैसा है, और हम जब पैसा मांगित है तो केस पैसा हो? ई कवन भाषा हुए? अरे तो यार, कहाँ से लाई रुपया? हमरे बाप से मांगा करो। तो अपना काहे आवत हो बोलावे, अपने बाप का भेजा करो। का करी, वो जाबे नहीं करते। तो तू का करे चला आवत हो? हम्मे मार के भेजत हैं। तो फिर पैसा लइके आवा करो। देबे नहीं करते तो काव लइके आवा करी? देबे नहीं करते तो घर मा धान, गेहूं, लाही, सरसों, मसूरी, मटर, केराव बहुत कुछ होई, सब बेच ढारा करो। उ सब पहिलवे बेच के सफा चट्ट होई गवा है। अच्छा, फिर तो कौनो बात नाई है। अच्छा, ई बताओ ड्राइवर, 5 बीघा औरो बचा है, वका कब जोतबो? ऐसन है दरबार खुला है, जब अगला पिछला बिचला हिसाब दे देबो तब जोतबे। अरे यार, रुपया, रुपया, रुपया किहे है यार, जेकर लिहन तेकर दिहन, नहीं तो हार लिहे भागा जाइत है। ठीक है, अब आयो तब बतुआब। अब भइया काव कही, बाप हुए, बात परे प कहे के परत है। हमरे बप्पा है लतखुअर। अपना चौराहे बैठ के होटले पर गप्पे हाँकत होइहैं। और हम हियाँ मरी, खेते मरी, घरहू मरी, बहरहू मरी, कुल जगही हम ही मरी। अब आपे सब बतावा जाए कि अकेले मुल्ला कबर खोदे कि कफन लावे जाए। चाय बोलो, चाय, चाय, चाय। चाय, चाय। हाँ भइया, कै ठू दी? जै ठू मन हुआ तै ठू दे दियो, हम्मे का करे खाए। अरे यार, अपने तो कहेव है चाय, चाय। अरे तो अपने तो कहेव है बोलो चाय, चाय, तो हमहू बोल दिहन चाय, चाय। हे, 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 हाइट कम फाइट ज्यादा। हे, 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 हाइट पे ना जाओ, छोटे है लेकिन धमाका बहुत बड़ा बड़ा करित है। बहुत सुअर मनई है, इलाका भर जानत है हम्मे। सुअर मनई हो? अरे सुअर है, फेमस वाला। हम तो कहत रहेन ना, एक दाई हमार चाय पियो, ना मजा आई जाए, ना मस्त होई जाओ तो कहेव। मने तू गाई भैंस के दूध के चाय बनाए हो कि नागिन के? पीते मस्त होई जाब। तू हौ एकदम लुल्ल। और तू हौ एकदम फुल। तू हौ एकदम झक। तू हौ एकदम लत्ता। तू यार फालतू बात बहुत करत हौ। अपने मुँह से करित है कि तोहरे? देखो दिमाग तो खराब ना किहौ। अरे तो अब दुई हत्थी चली, सब ठिकाई जाई। अच्छा हले एक ठू पी के देखो, ना मजा आई तब कहेव। ठीक है, लाओ। हले पियो। इहो कौनो चाय हुए? ई तो चाय कम लस्सी ज्यादा लागत है। यक्के घूंट में पी लिहन। तू हौ एकदम हाही, ऐसन लागत है कि जैसे जिंदगी में आँखी नहीं देखे रहो। यक्के सांस में पी लिहौ। ऐसन है, हले ई आपन गिलास उलास पकड़ो, नहीं फेंकब चला जाई गड़हिया में। लाओ पैसा निकारो। कैसा पैसा? तोहार दिमाग खराब है? जवन चहवा पियो है। हम मांगेन है तुहसे? अपने तो दिहो है, हलो पी लियो। अरे तो जान लियो, हम्मे ऐरा गैरा नत्थू खैरा ना समझे रहेव। हम जोत लियब तोहार बिगहा। हमरे नाव एक्को बिस्सा नाई है। अरे तो तोहरे दादा के नावा होई, उनके नौवा वाला जोत लियब। वनहु क नाव नाई है। एकदम कंगे हो का? जबान संभार के बात किहो, हमरे बाबा क नाव है। केतना? जेतना तू सोच नाई सकत हो। अरे तो हम वनही से गोदाई लियब। ऐसन गलती तो करेव ना, बहुत खतरनाक मनई है, चट्टा ही मारत है, पट्टा ही खोपड़ी फाट जात है। फिर भी मोटा मोटा बताई दियो केतना है। अरे यार, तुहसे कौन मतलब? तू आए है भीख मांगे कि गाँव के जमा पूछे? ऊ चाय बेचे कि गाँव के जमा पूछे? लाओ, जेतना धरे हो निकार देव, नाहीं अब्बा यहीं घोंप दियब। अरे यार, बहुत बड़े चूतिया मनई हो, केउ 5 रुपया के चाय खरती चाकू से मारत है? ऐसन है, चाय बेचे वाला तो रहा बहाना, हमार मेन बिजनेसवा इहे हुए। जेतना धरे हो सब निकार दियो। जाओ यार, हयो तू एकदम लुल्ल, पता नाहीं के तुहे ट्रेनिंग दिहे रहा। अरे खेते में धान बैठवाई थे मर्दवा, पैसा के लिहे रहा था? कुछ ना कुछ तो धरेन होबो, चाहे लेउए करावे भरे क धरे हुओ। अरे यार, गाँव में सब उधारे काम होत है, पैसा कवन काम है यहाँ? तीन मनई के लूट चुका है, चौथा मनई हुओ। कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, नहीं घोंप देंगे। निकाल दो जितना रखे हो। बताई दिहो, ठीक किहो। अरे, अरे भइया, अरे ई का हुआ भइया? अइसन है ना, जौने स्कूल में तुहें ट्रेनिंग मिला होई ना, वहाँ के मास्टर हमसे कोचिंग लेत होइहैं। अरे भइया, अरे हम नाई जानत रहन कि इतना खतरनाक हो भइया, माफ कइ दे भइया। एक घर मा दुइ बेटा होए, एक गुंडा एक नेता होए, और कुर्ता लंबा चौड़ा होए, तो जान लो जिला गोंडा होए। अरे भइया, गलती होइ गई, माफ कइ दो भइया। और लड़कन का हमजोली होए, जेब में कट्टा गोली होए, सड़क पे अगर रोड़ा होए, तो जान लो जिला गोंडा होए। अरे भइया, जानत नाहीं रहन भइया, बहुत बड़ी गलती होइ गई भइया, माफ कइ दियो बाबू, तोहार गोड़वा धइली भइया, माफ कइ दियो। कहो हमसे गुंडई, हाइट कम फाइट ज्यादा, अंडरवर्ल्ड के तेंदुलकर हैं हम। हाँ तो भइया बाबू लोग, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतावा जाए। अब बारी है आप लोग के कमेंट के। ई भइया हैं बेइंग सलमान, ये लिखत हैं गुड, बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। ये भइया हैं अनूप कुमार, ये लिखत हैं कल्लू जी और बनवारी जी, आपकी शायरी बहुत अच्छी लगती है, इसी तरीके से सुनाते रहना। बहुत बहुत धन्यवाद भइया बहिनी बाबू लोग, आपो सब कमेंट करत हो, हमहू का बहुत बढ़िया लागत है। संतोष कुमार गुप्ता पटना से भइया लिखत हैं, बहुत ही सुंदर रचना है। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। दयानाथ पांडे भइया लिखत हैं, बहुत अच्छी कॉमेडी। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। उज्जवल कुमार लिखत हैं भइया, बेहद हास्यास्पद। भइया बहुत बहुत धन्यवाद आपके। तारकनाथ गुप्ता भइया लिखत हैं, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। अनंत राम जायसवाल भइया लिखत हैं, सुपर। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। अमजद मनिहार भइया लिखत हैं, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। व्यापारी राम भइया लिखत हैं, वेरी नाइस कॉमेडी। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। सदीम शेख भइया लिखत हैं, वाव वाव। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके कमेंट करे के लिए। बाबू तिवारी भइया लिखत हैं, नाइस वीडियो। क्या हाल आप लोगों का? आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बढ़िया हाल चाल है भइया, आपन बतावा जाए। आपो सब कमेंट करत हो, हमहू के बहुत अच्छा लागत है। फन्नी कार्टून की तरफ से आवा है कमेंट, वेरी गुड। बहुत बहुत धन्यवाद आपका। अनीता तिवारी जी के कमेंट आया है, बहुत अच्छा। बहुत बहुत धन्यवाद आपके। जगदीश पटेल जी के कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। कादिर शेख भइया के कमेंट आया है, सुपर वीडियो बड़के जिज्जी आपका, गजब। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके कमेंट करे के लिए। इस्लामुद्दीन भइया लखनऊ से वेरी नाइस वीडियो लिखत हैं। ये भइया लगातार कमेंट करत हैं, बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। मंजूर अहमद भइया कमेंट करत हैं, कल्लू भइया और निरहू भइया, वेरी नाइस वीडियो, आप लोगों का मालिक सलामत रखे। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। हाँ, आपो सब सही सलामत रहो भइया, यह हमरो ऊपर वाले से रिक्वेस्ट है। डॉक्टर मोनू श्रीवास्तव भइया कमेंट किहे हैं, अति सुंदर कल्लू भइया। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब आपके। प्रदीप यादव भइया कमेंट किहे हैं, बहुत सुंदर कल्लू भइया। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। औरंगजेब खान भइया कमेंट किहे हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। शिव कुमार राव भइया कमेंट किहे हैं, फैंटास्टिक वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। मोहम्मद रईस भइया लिखे हैं, गुड कल्लू। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। विक्रम प्रसाद भइया लिखे हैं, विक्रम बस्ती, वेरी गुड। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। वेरी नाइस कल्लू जी। शिवनंदन गुप्ता पहाड़ापुर, बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। सोनू कुमार भइया लिखत हैं, सोनू तिवारी खैरा से, वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद भइया आपके। बहुत अच्छा, खुशी अहमदाबाद, बहुत बहुत धन्यवाद आपके। जगदीश पटेल भइया, मेरा नाम नहीं लिया जाता है। भइया आपके नाम लिया गए, बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे के लिए। अनंत राम जायसवाल भइया लिखत हैं, मेरा नाम नहीं लिया जाता है। भइया आपके नाम लिया गए, एकरे पहले भी आपके नाम एक बार लिया जा चुका है। बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे के लिए आपका। प्यासी प्यासी के नाम से कमेंट आया है, हमारा नाम नहीं आया है। विनय प्यासी मझिहार, देखो आपके नाम आइ गए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। कालीचरण भइया के कमेंट आया है, बहुत बहुत धन्यवाद भइया आपका कमेंट करे के लिए। भइया बाबू बहिनी लोग, अगर केहू के नाम छूट गए होए कमेंट मा, तो आप लोग आज के वीडियो में कमेंट जरूर कइ दियो। अगले वीडियो में आप लोग के नाम जरूर सम्मिलित किया जाई। और वीडियो लाइक कइ दियो, कमेंट कइ दियो, शेयर कइ दियो और चैनल जे सब्सक्राइब ना किहे हो, सब्सक्राइब कइ दियो। और ई वीडियो आप लोग के मनोरंजन खातिर बनावा जात है, एकर वास्तविकता से कौनो तात्पर्य नाई है।